देखी जब तोहरा के दिल धड़के। बीपी हाई होइ गए होई, दवाई ले लियो। अरे नाही झिनकू क अम्मा, हम तो गाना गावत रहेन। अच्छा अच्छा, हम तो कुछ और समझेन। बहुत तू समझदार हइये हयू। झिनकू के बप्पा, जाते चौराहे पे तनी पानी पूरी ले आवते। बिल्कुल सही कहिउ झिनकू के अम्मा, हमरो बड़ी मन करत रहा पानी पूरी खाए के। लाओ पैसवा लाओ, जल्दी लाओ, जाई लपक के ले आई। मने हमरे पैसा कहाँ है? तो हमरेउ नाई है। हम्मे वसे मतलब नाई है, हम्मे चाही तो चाही। देखो भाई, बरखा महीना चिरई सुग्गा उपास करत हैं। मेरा भी दिन गिर गया है, पैसा नहीं है मेरे पास। हमरे पास तो जहरो खाए भर का नाई है। तो हमसे ले लियो। काव कहे ई? तनी जोरे बोलो ई। इहे कहित हई, तबो तू सकून में हिउ हमसे। ऊ कैसे? तोहरे तो है नाई, तबो सकून है, हम तो माइनस में हई। भौजाई, का सबेरे सबेरे झूठ बोलत हयू? का रे सारे, तोर दिमाग खराब है? अरे यार, हम तुहैं नाई, भौजाई के कहित है। हम तो कही सारे तैं हम्मै कहत ही। तैं सारे हमरही पीछे परा रहत है हाथ धोई के। को हो भौजाई, अबहीं कल्हियाँ तू 500 के नोट तुरायु है, और कहत हू तौने हमरे पैसा नाई है। ऊ दखिनहा के रहा, कलुआ 10 रुपया मांगत रहा, तो हमसे कही छुट्टा कराए दे जिज्जी, नाई ऊ देख लेई तो कुलिये ले लेई। अच्छा अच्छा, यह बात है, ठीक है, तब कौनो बात नाई। सुखवा, तै नाई जनते, हमरे जब पैसा रहत है ना, तो हम पैसा क पैसा नाई समझित, काहे से कि ज्यादा कंजूसियो ठीक नाई होत है। ऐसे घिसियावन के माई पैसा खर्चा करे के नाई जानत ही, कम खाए के धन बटुअरत ही। अरे तो का भय, बचाए रही हैं तो उनके आगे चल के कामे आई। कुछु नाई कामे आई। ऊपरा से केउ ना लाद के ला है और ना केउ लाद के लइके जाई। अरे ऊ बात तो सही है, लेकिन जीते जी बहुत कामे आई बनवारी भैया। कुछ नाई कामे ओमे आई, ढेर कंजूसियो नाई ठीक होत है। कल्हियाँ के बात बताइत है, हमरे सामने के बात हुए, हमरे सामने के। 500 के नोट हम अपने हाथे में ऐसे मोड़ियाए रही, मोड़ियाए मोड़ियाए 500 के नोटिये गलि गए। बताओ कौने काम के पैसा? मने कुछ खाए पी लिहे होती तो आत्मा के संतुष्टि होइ जात। सही कहो बनवारी भैया। झिनकू के बप्पा, हई लियो। अरे तू तो कहत रही जहर खाए के रुपया नाई है, ई तो 500वा हुए। हम ई कहत रहे जहर खाए के रुपया नाई है ना, फुलकी और पानी पूरी खाए भर के तो हइये है। झिनकू क अम्मा, आज तुहें हम पानी पूरी खियाइत है मलाई मारि के। अरे मर्दवा, मलाई मारि के चाय मिलत है, फुलकी नाई मिलत है। चुप रह बे, 500वा देख के दिमागे नाई काम करत है कि मलाई के में परत है, चाहे में कि फुलकी में। बनवारी भैया, हमहूँ चली। का करे तू जाबो पत्तल चाटे? अरे नाही, उ 500वा जब तू दियबो ओका तो उ धइ ली, काहे से पुरनका है, बाकी हौ ओकर। छुट्टा करा के लइके जाब तब कैसे धइ लीहैं? हम आइत है पिछवा पिछवा ना, हम बताइ देबो का कि इनके आज पैसा बहुत है। लइ ल्यो पिछला हिसाब, नाई पइबो नाई कब्बो। चल मनहुसवा चल, तहूँ चल, खाइ लिहे तहूँ 5 रुपया के। हाँ हाँ, बनवारी भैया के दिल नाई है, दरिया है दरिया। कहियो ससुर वही में बुड़ाए बुड़ाए मारब तुहका। तुहें हमरे प्यार पे शक है कहो फुलगेना? अरे याद करो, तू जौने स्कूल में फेल भयू, ऊ स्कूल फूंक दिहन हम। अरे ऊ तो बाद में पता चला कि ऊ स्कूल नाई, मिस्टेक होइ गए, ऊ सुखे काका के घर रहा। घर वालन के कहा आज तक नाई मानेन। कहें भैया पुरुब जाओ तो हम पच्छू जात रहेन, बस खाली तुहें खातिर। तुहें खाली पैसा से प्यार है, कल्लू से नाही। तो सुनो, सुनो, बहुत जल्दी पैसा हमरे पास होए वाला है। अब कल्लू लीहैं सुपारी। अरे मर्डर करे वाला सुपारी नाई, पाने में बेचे वाला सुपारी, उहे अब लइके बेचब। और उहे बेच बेच बहुत बड़ा आदमी बनबे। और जहिया हमरे पैसा होइ जाई ना, वह दिन तू हम्मे करिया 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 कलुआ करेठवा नाई कहबू, वह दिन चॉकलेटी कहबू हम्मे। अरे लागतिया ले ली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। अरे लागतिया ले ली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। ओ दिलवा लगवनी। धोखा देले बिया फुलगेनवा रे, लगतिया लेली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। अबहीं तोहरे आशिकी के भूत नाई उतरा है दहिजरू क पुतऊ। अब मम्मी तुहें हमरे भरोसा नाई है। ई आशिकी के भूत नाई, आपन टैलेंट देखाइत है। का पता कहियो हमहू वायरल होइ जाई। तुहें देख के सब चैनल बदल दियत होई, और वायरल होए के तो बहुत दूर के बात है। मम्मी, रानू मंडल वायरल होए सकत ही, तो हम काहे नाई? रुक जाओ, हम तुहें वायरल करीत है। सबेरे सबेरे बहाना मार लेबो कि पेट पिरात है और पढ़े लिखे जाबो ना, और दिन भर रील बनावत हो तू। अरे, अरे छोड़ दे मम्मी, एम्हे हमार कवन गलती है? अरे मम्मी, अच्छे अच्छे रील बनावत हैं और पेट पिराए के बहाना काहे हम मारी? लेकिन सबेरे पानी बरसी और स्कूले जाए के टाइम बंद होइ जाई। अच्छा, तो यही के नाते तू पेट पिराए के बहाना मारत हो। अब पानी स्कूले जाए टाइम बरसा करे तो हम का करे पेट पिराए के बहाना मारी? तू यस नाई मनबो। हे मम्मी, ऊ के हुए, पापा हुए का? केहू तो नाई हुए। केहू तो नाई है रे दहिजरा क पुतवा। कहाँ तक भगबो तू? भुखिया लागी तब तो अइबो ना घरा। आओ तब तुहका आज बताई हम। आओ तू आज घरे दहिजरू क पूत, तब तुहें बताइत हई हम। तोहार जतना रील बनावत हो ना, तोहार रील के हम ऐसी तैसी कई देब, आओ तोहार तब बताइत है हम। मारे हो भूज के धई दिहो दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे। आओ घरे तब तुहें बताइत है। भुखिया लागी तब तो अइबो घरा, आओ तब बताइत है। आज सोटा धरे बाटी मोट के तेल लगाए के, आओ तोहार आज पिठिया हम लाले कई दिया भाई।